भोजपुरिया सखी, मन भावै मरद भोजपुरिया। मन भावै मरद भोजपुरिया सखी, मन भावै मरद भोजपुरिया। ये बहिनी, हम सोचेन कि चला देखी भैंसिया का लगा गोबर ओबर दुइ छोत देहे हुए, तो चली बहिनी हमहू बल्ला वल्ला पाथि लेई। हाँ बहिनी, अब भियान बहिनी तो होलिया जरबे करे, अब भियान जरे बहिनी, अब परसों मनाई जाए हमरे सबके। अब बहिनी आप लोगन के पता नाहीं कब मनाई जाए, बतावत जइहें सबही। अरे मोरी बहिनी, हियाँ तो एक्को छोत गोबरइ नाई ना। बहिनी, यहू एक्को छोत नाई ना। अब बहिनी, यहू ओरिया एक्को छोत नाई दिहे बा। आज हमार भैंसिया बहिनी गोबरइ नाई दिहिस कि का? इहउ तो नाई दिहे बा बहिनी। अब बहिनी, दुइ के दूनो भैंसिया कुल खाए खाए कहाँ हजम कइ डारी। बतावा बहिनी, रमवा के कोप परै जाए, दू दू भैंस हई बहिनी, और दिन भर में बहिनी तीन दाँव हम चलौना चलाए चलाए इनके सबका हीक बोर बोर खियाइत है हौदी भरी भर कि बहिनी खाए लिए, पेटवा जौने भरा रहा है इनके सबका। आज बहिनी हमरे गोबरे काम बा, तो एक्को छोत गोबरे नाई दिही। और रोज बहिनी सोचित है कि न दिए, न दिए, अब बहिनी अखैया बा गोबर होत है रोज। और जान ला कि बहिनी पाथत पाथत हमारे जीवनी सरि जात है। अब का करबे करी बहिनी, जब गोबरे नाई तो बल्ला कैसे पाथब भला? बहिनी बल्लवा तो पथइन के परे। हाँ, साल भर के त्योहार होली हुए, बिना बल्ला पाथे कैसे काम चले? होलिकवा में का डारब बहिनी? हम तो सोचेन चला जल्दी से बहिनी पाथ पूथ के झुरवाई लेई घामे में। ना दऊ महाराज वैसे बहिनी रोज धुमिल धुमिल रहत है, पता लागे गरजे तड़पे बरसे लगिहैं, बस होई जाए बल्ला वल्ला पथाई। अब देखत है बहिनी, एक्को छोत गोबरे नाई ना। अब बहिनी कुछ ना कुछ इंतजाम तो करहिन के परे, ऐसे थोड़ा चले। हमार तो मना कहत बा बहिनी, जाई देखी मोटकी के भैंसिया के जान देहे हुए। हाँ, ओकरे बहिनी गइया भैंसिया कऊ ठौरी हई, तो एक्को ना एक्को तो देहन होइहैं दुई छोत। अब बहिनी बस दुई छोत मिल जाए, ढेर नाई चाही हमका। हाँ, ढेर का करबे करब। ए बहिनी, मोटकौ के गइया वइया के लगा तो एक्को छोत गोबर नाई देखात बा। आज गोबरे का काले परि गवा का? बस तो बहिनी चार चार झउआ गोबर कुल देइहैं। मुला देख ला, आज जो कहा एक्को छोत गोबर कौनो दिहे हुए। हे गऊ माता, हमका दुई छोत गोबर दइ देतू, तो बहुत नीक बात रही, हमहू बल्ला वल्ला पाथि लेइत। जय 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 गैया महारानी, तुम्हारी महिमा सबने जानी। जय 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 गैया महारानी, तुम्हारी महिमा सबने जानी। फूंका पड़ जाए बहिनी, गनवा गायन तब्बो नाई गैया दुई छोत गोबर दीस। ला बहिनी, एकई गैया के लगा देखी तो, के जान उहे दइ दिए। दइ दा गोबर हे गैया माता, बल्ला पाथब पूजा करबै। दइ दा गोबर हे गैया माता, बल्ला पाथब पूजा करबै। जरा जाए सब कहत बहिनी गाय के गोबर शुभ होत है, मुला देख ला बहिनी गोबरे का काल परि गवा आज हमरे गाँव भरे में। अरे हुआ देखा जीजी, हुआ देखा, चटकिलिया काउ करती बा गइया के लगा। हाँ, उहे तो हमहू देखत हई रे, ई भतार काटी काहे हमरे गइया के लगा ठाड़ी बा। अरे जीजी, हम तो कहत हई कुछ टोना टोटका तो नाई करे आ हई होलिया के दिना। फुरै रे ललकी, चटकीला टोना वोना करत ही। ए जीजी, हम देखे ओखे त ना हई, मुला सुनी थे गौवा के मेहरारुअन से कि चटकिलिया बड़ी टोनही बाटे, जादू टोना करत रहत ही सबके घरे दुआरे। अब तो अब इनका भतार काटक बहिनी सबक सिखवहिन का पड़े। सोचे रहन कि बहिनी होली का त्योहार हुए, कुछ बवाल न हुए हमरे घरे। मुला बहिनी मजाल बा कि बिना बवाल भए हमरे घरे कौनो त्योहार निमुकी जाए। तो दू ठी नंदी रहा थी, वह बवाल करे पहिले न पहुंची रहा थी। दूसरे हमार टोलो पड़ोसी वैसे हैं। ओ हे, हे चटकिलियो भतार काटो, आज होली के दिना का करे हमरे गइया के लगा ठाड़ी हऊ तू? बतावा बहिनी, गोबरो दीन गऊ माता, तो मोटका के आए के बदिये रही। देख ली ई मोटकी। अब तो बहिनी भय करकच हमरे जीव का। ई ना कि पहिले ये एक छोट बहिनी, दुई छोट गोबर दइ दिए होती, हम लइके खसकी गए होते यहाँ से। बिना गाँव गोहार के कौनो काम होबे नाई करत हमसे, का करबे करी। अब फूंका पड़े जाए, हमार नछत्तरवा वैसे बा। हमार ऐसे नहीं काट डालत बा बहिनी, तो ना केउ कानो कान खबर पावत बा। और सरे गोबर एक ताई हम चोट्टिन बन जाबे अब। काहे ना ये हरियन मुँह घुमाऊ तू? अब का हरियन चोट्टिन है कि ना मुँह बाए ठाड़ी हऊ? यहाँ घूमा। हाँ, अरे जीजी, का हुआ जीजी? ई बतावा, के हमरा गइया के लगा तू ठाड़ी रहो, आ ई गोबरा के हथवा में उठाए हऊ? आय? तहूँ टोना ओना त नाय करइया हऊ हमरे गइया के ऊपर? आ त्योहारे के दिन हुए, आ जाऊ तहार गोड़ घरे नाय बैठत, आय? बिना बवाल के तू नाय रहती हो। आ जीजी, हमका त लागत बा उहो गोबरा लइ जाए के वही में कुछ टोना ओना करइया बा चटकिलिया। तब्बे देखा, गइया के लगा ठाड़ी होई के ताजा ताजा गोबर लेहे बा हथवा में। हाँ? तहार हिम्मत कैसे परी? कैसे हिम्मत परी चटकिलिया हमरे गाय के लगे गोबर लिए का? हम तो कहत है जीजी, पूछा पेखी करे काम नाई ना, और धई के हुमुक दे चटकिलिया के, आज मौके से मिली बा। अरे बोल नाई पावत हो, मुँह में दही जमाई लियो कि जिभिया चपक गई तरुइया से, बोलिया नाई फूटती बा मुँह से। अरे उ जीजी, हमरे आज भैंसिया गोबरा ही नाई दिहे रही। ई बतावा, बरस बरस के दिने तोहरा गोबरा कवन काम लाग गए? आय? तोहरा तो भैंसी बाटी दू दू ठी, ओतनी हा हा होती। तोहर भैंस गोबर नाई दिहे रही, जो हमरे गइयन के लगा चली आऊ है। कैसे तू आऊ हमरे सरिया में? कैसे तोहर हिम्मत परी भतार काटो? रुक जा तू, रुक जा, तुमका बिना सबक सिखाए आज हम तो छोड़ ना सकित। अरे हमरे भाग ली, भाग ली नहीं बड़की जीजी, आज तो हमका कूटिन दइहैं लागत बा। जीजी पकड़ा, पकड़ा, उ भागा वाली बा। रुक जा चटकिलिया, रुक जा, कहाँ भागत हऊ? कैसे तहार हिम्मत परी चटकिलिया? कैसे हिम्मत परी हमरे गाय के लगे आवे का? हमरे सरिया में कैसे तू गोड़ डारियो आज बरस बरस के दिने? कौन खिचड़ी पकावत हो? सही सही बता ना, तहार झोंटा सोटा नोच के आज धई देबे, बताई देत हई। हाँ, तहार होली होला कई देबे आज हम। भाई देबे गटैया, आज चिया हो जाबू तू यहीं। एकठी हमरे मोटकी बा, पता नाई केतना घुमक्कड़ी होई ग बा कि एकर गोड़ जोन बा घरे में नाई टिकत। बतावा, आज कहे रहे सरसों उरसों भूज के और पीस के सबके बुकवा लगाई दिहो। बुकवाई आजे करक बाटे, मुला एकर पता ही नाई ना कहाँ गपत होई जात है, रहत रहत। अरे मोरी दैया रे दैया, ई का करती बा मोटकी? इके से चटकिलिया के ऊपर बैठी बा लदी के। अरे हिया मोटकी हे, का करत है ते आज? ए मोटका, बुकउआ उकउआ ना पीसबू? नी जुनिया लागे बुकउआ। ए अम्मा, तू ना जानतू, आज होली के दिने ए भतार काटा वाली अपने सरिया में टटका करे अपने गाय के ऊपर। तब्बे इनका हमार खून खाई बारब है। आज तनके जीवे जेरे निकाल लिया हम। अरे मोटकी, हमही ने ओका कहे रहे ना कि जइया के छोट गोबर लाई हमरे गइया के लगा से देख हुआ है तब। अरे ओका बल्ला पाथे के रहा है, उ टोटका ओटका करे ना आए रही है। अरे अम्मा, तू ना जानतू, ई गइया के लगा ठाड़ी रही 1 घंटा से हम देखेन है। अरे मोटका, हमही ने कहे रहेन है कि अगर उ गोबरा न दिए, मान ला गोबर न होए, हमरे सुबह ही कुल गोबर पाथी उठत है, तो हम कहेन वही लगा ठाड़ी रहू, हो सकत है दई दिए का छोट गोबर, तू का बल्ला पाथे खातिर होई जाए। हाँ? ये काकी देखा, ये बड़की जीजी हमार लागत बा करिहइये तूरी दी, अब हम का करी? हमार एको बतिये नाई सुनी बड़की जीजी, आई के हमरे ऊपर चढ़ी बैठी कूदी के। एक तो वैसे 1 कुंटल का हई और गिराई के चढ़ बैठी हमरे ऊपर, हमार करिहाव टूटी गए, अब हम का करी? मोटकी उतर, उतर हाली से, चल, चल घरे बुकवा उकवा पीस। घरे बुकवा पीसे ताई अकाज होत बाटे, यहिया आके मार पिटाई करती हैं। अरे चटकीला बहिनी, जब तू अम्मा से पूछे रहू तो हमसे बोली नाई पाऊ है काखे कि बल्ला पाथे ताई गोबर आने आ हऊ, तार भैंसिया नाई दियत बा। भागा जीजी, हमार करिहइये तूर दिउ लागत बाटे, का तू से पूछी? अरे तू बोले के दाव दिहे बा तब तो हम तू से बताई। जैसे हम मुँह खोलत रहन तैसे तो तू बरबर बरबर लगाई दियत रहू है, तो कैसे बोल के बताई तू का? अरे राम हो, लागत बा करिहइया टूटी के, बहुत पिरात बा। ए चटकीला बहिनी, लइजा गोबर लइजा, बल्ला उल्ला पाथ ला। और सुना, चटकीला बहिनी, हमसे गलती होई गए। और जान तू, भियान जोन है, अपने सबही खूब बढ़िया होली खेलत हुए, सबही पूरे गांव भरे में घूमी घूमी। जानू, बुरा ना मानू चटकीला बहिनी। ए जी, तू रहे रे होली खेले का, जा तू अपने घरे वहीं होली खेला। हमार तो करिहइये तूर दिउ, का होली खेलब, का होला। ए चटकीला बहिनी, गोबरा ले जा। नहीं जीजी, तू धरे रहे आपन गोबर, हमका नहीं चाही। ऐसे कैसे नहीं चाही, जब लिए आ रहे हो तो लेके जा। अब है बेचारी यारी गोबर है ना, हमन ना सही नौका धुनाई कई देन। अरे जीजी, जब कहे न गोबर लेवा, तब काहे हमरे ऊपर फेंके लागू है? जा तार भला भाई। अरे चटकीला बहिनी, गलती होई गई, हम तो कहन गोबरा लिहे जा, जवन लिहे आए रहू है। अरे गलती तोरे पड़ी के देहिया पे, हम तो हथवा पे फेंकत रहेन। भतार काटो नहीं तो मोटको भैंसियो गदहियो, हमका गोबरे के ताई आज होली के दिने मारे हैं ना, ना उनसे हम बदला आपन लइ लेहन तो हमारो नाव चटकीला नाय। एका जान ले, का जानी हम का बही वे। गोबर के बदला गोबर से लेबै हम। उनके पूरे देही भर में गोबरे गोबर देखाए पड़े। हाँ। अरे दुलहिन, तंची जंगरा लगाई के मीजा बढ़िया से। हाँ, जवन दर्द पीरा बा कुल खतम होई जाए। तू तो जैसे सोहरावत हऊ। हाँ? बुढ़ंचा नहीं तो, एक तो इतना जांगर लगा लगाए मीजता है, दूसरे कहत है जांगर नाय लागत बाटे। हाँ, ये मकान बा ऐंठ जाए, ये बा खट से टूट जाए। भतार काटा नहीं तो बूढ़ा टूढ़ा। आज दिन काम करत करत वैसे हाथ गोड़ बंग भय रहत है, ऊपर से इनका सोहरावत है बहिनी, हम कहत ही हैं। जितना करिया जाना, उतना ही बुढ़िया पानी फेरे जात है। यही के मारा बहिनी कब्बो छुअहिन के नाय मन कहत हमार। तो सारा दिन बैठे बैठे माई बिटिया खटिया का तूरत जइहें, चार ठी छेड़ी भेड़ी लाई के। अब बहिनी जो ना एक तिरिन टारे के नाय मन कहत केहू के। हमन इंसान लाग रही थे सारा दिन भट्ठा में, सारा दिन चूल्हा झोंकी बैठ के, सारा दिन माजी, सारा दिन सैती, हगौनी मुतौनी करी। कहूँ उनके गधा रह गया मूते बा, कहूँ उनके गधा रह गया मूते बा, कहूँ नहवावे के बा, तो कहूँ धोवावे के बा। इहे कुल करे ताई ले ले आवत ही। ई नाय कहती कि हाँ, अपने चला चली रह गई गदहरन के घर ही में अपने। बस बुढ़ंचा है कि कानून और लगाए रहा थी। अब बहिनी आज का करी, आज हमरे लाइनिये नाय ना, मोबाइलिया में चार्जिंगे नाय ना। ना तो बहिनी सोचे रहन बढ़िया बनाई देई, कैसा कैसा। लेकिन अब बहिनी चार्जिंग है नाय ना, अब यही वीडियो करत हई बंद। अब एकरे आगे के भाग बहिनी बिहान देखत जायो। हाँ बहिनी, आप सबहिन का हमरे टीम की ओर से बहिनी हैप्पी होली, हैप्पी होली। होली का त्योहार है, रंगों की बौछार है। आपके मुंह में गुझिया कब ठूसूं मैं, इसका मुझे बेसब्री से इंतजार है। मैं आपकी मोटका जिज्जी। हैप्पी होली दोस्तों।